बोलत काहे नाहीं है? रिसियाई गया का? अरे सासू अम्मा, रिसियाब काहे? दनादन, दनादन, दनादन तू फोन लगावत बाटू। एक बात बतावा, तोहरे बिटिया घरे आ हयन, वही नाई बैठी हन कि लपक्का तोहरे लगा चली आइब। काहे तू बार बार फोन लगावती हो? कौनो मुसीबत होई गा का तुहैं? हे हमार पतोह, दनादन दनादन हम कोचे हयन, इही के नाता कि का भा, कवनी बात भा, काहे ना हमार बिटिया आइस अबहिन? काहे? बोल रे मोटकी, बोल, हमार दिला बैठती जाती है। का करी हम दादा, हमार करेजवा कुरछती बाट। हे मोटकी, का भा है, का भा है, काहे ना हमार बिटिया आइस रे मोटकी? तोहार बिटियावा काहे नहीं आई है? काहे कि जैसे तू कलाकारी बाटियो, वैसे तोहरे बिटियावा के ससुइया कलाकारी है। तुसे कम्मे नाई बाटी, जानियो? अपने आप का शेरानी समझती रहियो, तुसे बड़ी शेरानी त यहाँ बैठी बाटी कलाकारी। का बताई, वो बतिया जात रहन बुढ़िया से, तू ही कोचती है बारी बारी, हमरे पे लगाईबू, ललकी पे लगाईबू, दखिनहिया पे लगाईबू, केतना तू फोन लगावती हो? नंबरवा तुहा कैसे आई गा है पाई? तू कैसे नंबरवा पाई गई, हमरे नहीं समझ में आवत है। केहू के लगे फोन लगावे के रहत रहा, हे मोटकी, है नंबरवा ढूंढ के दई देला, लगाई ली फोनवा, तैया से तउआ से, आज तू कैसे लगावती है धड़ाधड़, बोला तो? हे मोटकी पतोहिया, ते बुझते नाई, जब मनइन के ऊपर मुसीबत पड़त बाटे ना, त अकस्मात जवन नाई तवन ही करे लागत है मनई। अब तोहरे लोगन का नंबरवा हमें मिली जाती, हमार जियरा कहत यही पे लगाओ फोनवा, तबे लागी मोटकी के लगे। बीसन बार पहिले हम फोन लगा हैं, दूसरे दूसरे के लगे लग गए, जानियो। तोहरे लोगन के जब नंबर पाई गए हैं, पहचान गए हैं, तो तोहरे लोगन के लगे लगाई थी बाय। बनवरिया तो फोनवे ना उठावती। बोला या मोटका, बोला, का बात है, का सुखनिया सी, का किहिस बाटे ड्रामा? आई का, हमहू आई? हाँ सासू अम्मा, चली आओ। आ एक काम करो, अकेला नहीं आओ, घर भरे के लिए आई लियो, घरा उखाड़ लियो, और हाँ, गैया भैंसा के ले आओ संघरिया। मने ददई हमरे यहाँ हन कम हन का? पाँच पाँच मनई होई गए हन, पाँच पाँच। मने देखत बाटू झिरकुआ के पापा बाटे, और ते और कलुआ है, हमरे तीनों मिली हन। अब तुहू की आवे के जरूरी है? तू ही अइबू तबे बेड़ा पारी हुई। परिवार के लड़ाई हो दादा, परिवार के जब बड़ा बड़कवा नाई जाई तो ऐसे होई। काश हम चली गए होतन दादा ई। तू आए होती ना सासू अम्मा, त खाली खाली खून के आंसू रोती ही आई का ड्रामा करती हो। हाँ नहीं तो तू वैसा है, अब वो वैसा ही, दोनों मिलकर खाली रोती हो और कुछ करती हो नहीं। अच्छा ठीक ही बाटे, तोरे नजरिया में हम एतना बेकारी हन ना, त हमरे बिटियावा के लइया, ओके बाद हम चली जाइत बाटे वृद्धा आश्रम। हम रुकब नाई, घरा त तोन्हन के कब्जा में बाटई ना, तोन्हन के कब्जा में। ए बूढ़ा, ढेर रिस लगाईबू ना त अब्बा चली आइब, नाई लाई तोहरे बिटिया के। मजाक करती रहन रे, मजाक। ते तयौरी है, मजाकवा ना समझत। हाँ त सासू अम्मा, हमहू मजाक करत रहन, तू तो नहीं समझियो। चुपाई मारी का जहाँ बैठी है, वहीं बैठी रहियो। बहुत ज्यादा तू हमें ज्ञान दिए लागी वैसा ही। जवन हमेशा वृद्धा आश्रम, वृद्धा आश्रम का धमकी दियत बाटियो ना, आइत बाटे, गुठलक लई आई, फिर ओके बाद देखा हम तुम्हें विदा करब, वृद्धा आश्रम हम भेजब। हाँ, नहीं तो। का बोले ये, का बोले? तोरे बापे घर दुआर हुए, तोरे बापे घर हुए, हम यह घरा छोड़ के वृद्धा आश्रम में जाए के रहब? ए मोटकाऊ, ढेरी चालाकी किहव ना, घरा का मुखियावा हम हुई। अरे घरा का मुखिया तुम्हें बने के बाटे मोटका, तो पहिले हमें मरे के परी, मरे के। अच्छा? हाँ, और नहीं त का, जब तक हम अपने मनमानी से पद आपन छोड़ब नाई, तब तक केहू के पिछवाड़ा में बूती नाई है कि मुखिया का पद ले ली क्या। अरे हमार ददाई है ददाई, सासू अम्मा हमें चैलेंज किहव ना, नाई त जानत नाई बाटे, पद छोड़ावे में हम बहुत ही आगे हैं। चले हुज्जती ना करे ढेरी, रखी थे फोनवा, जल्दी से लइके आ हमरे बिटियावा के। आज खाना वाना ना बनाइब, आयु तोहरे लोग त बनायु, बनाई दे खानवा, हौदी में डायरेक्ट परती बाटे, खाई जाते नाई है, उते नाई। ठीक बाय, अब रखबू फोनवा कि लैला मजनू का कहानी सुनाई तुम्हें? रखी त बाटे दादा, ते त उल्टा ही बोलत है। बोल रे नौटंकी बजवा, बोलता काहे नहीं? चोरी चोरी त फोनवा लगाई के अपने भौजैया के बोलाई लिहे है, हैं? जे हम एक बेरी कह दिहे हयन कि नाई जाई देब, तोका नाई जाई देब नैहरवा, त हमारा बतिया मान, नाई मनबे हमार बतिया, घरा का बड़ी बड़कवा हम हुई। भले घरा का बड़ी बड़कवा हुआ अम्मा, तोरे और एक्को पतोह नाई है, और एक्को बेटवा नाई है, एकलौता तोहरे बेटवा है। हमरे संगरिया ऐसन ऐसन तू करमवा करती बाटू, तुहे काहे ऐसन लागत है कि बुढ़ाए के बाद तोहरे हम सेवा करब? ऐसा कैसे नहीं तू हमार सेवा करबू, कैसे नहीं करबू? हाँ, कैसे नहीं हमरा माई के तू सेवा करबू? हम आइब, देखब तो हमरा माई के सेवा नहीं करते बाटे, तो झोटा उखाड़ लेब, जानी जायू। तोहरे लोग अपन मनमानी करो, हमरे मन के काम ना करो, या कि ना हमरे मन पसंद के खाना घरा बनाई दियो। और तोहरे लोग चाहत बाटे तोहरे पसंद के हम नौकर बनी के रही, काहे बनी के रही तोहरे लोगनी के नौकर, काहे? जैसे हमार मनसेधू बम्बई जात है, तैसे तोहरे लोगन के रंग बहराए लागत बाटे। हम्मे ऐसन काहे लागत बाटे? जब हमार मनसेधू घरा रहत है, त तोहरे लोग इतनी मीठी मीठी बात बोलत है कि कनवा में शक्कर घोलत है, लेकिन जैसे वह निकरत है परदेस खरती, तैसे तोहरे लोगन के ना, ई जवन बाटे जुल्म चालू होई जात है, चालू। ए, तू जवन रुआवत बाटू ना, रुआवा एक किनारे बैठ के, हमसे नाई कौनो लेना देना है, लेकिन जवन मोटकी बाय, वका कहि दे चुपाई मारि के चली जाए। तब की आए रही, मारे रही, हम्मे अबहिनो याद है। अगर फिर से मोटकऊ हाथ उठाई, तो याद ही रख्या गुठला, तोहारी हम जिंदगी नर्क बनाई देबे, नर्क। वैसे हम तुमसे डराई त नाई है, लेकिन तोर भौजैया तनिक भर सनकी है, सनकी, सनकहिया। मार वार दी फिर से लाठी वाठी से, मूड़ हमरा, हमरे बिटिया के फूट जाई, तब का करबा ददाई? त एतना डर बाटे त काहे ना हमें जाए देती हो? इतना दिन से यही हम रहित है, तू खाना ना बनावा, तार बिटिया ना खाना बनावा, हमरा लड़िका के ना संभारा, एक लड़िका त है नाई। आउ त और खानवा तोहरे लोगनी का बनाई के दियो, फिर निकारू के दियो। जब तक खाना ना परोसा तब तक तोहरे लोग बिसहड़ी सुनावती बाटी। तुअरी कर्तव्य है, तुअरी फर्ज है, तुअका करे के पड़ी। जाने पतुआ हो घरा का, ते नानी नाई होस घरा का, रानी नाई होस, महारानी नाई होस। जवन कहा है नी, तवन तोका हर हाल मा करे के पड़ी, चाहे जवन होई जाए। ए भौजी, तुहे त शुक्रिया अदा करे के चाही हमरे अम्मा का, हमार अम्मा और एक बेटवा नाई पैदा की, नाई त दूसरे का पतोह होती ना, त जानी घर में बाटे हिस्सा, हिस्सा लागती। हाँ, जौनी आराम से टंगरी फैलाई के रहती बाटू अकेले, त दू दू मिले रहतीन, त दू दू हिस्सा लागती घरा में। अरे, हमरा देवरानी नाई है, लेकिन तू कौनो देवरानी से कम बाटिउ का? हाँ? तू नंद होती रहिउ, नंद? नाही, नंद नाई होती रहिउ। देख अम्मा, ई हम गरियावे जाती बाटी, हम नंद नाई होत रहन, एकर दुश्मन होत रहन। अब हमर अढ़निया कही, हरजइया कही, अब हमा बहुत गारी दियई अम्मा। ए अम्मा, तोका हमरे ओर से बोले के पड़ी। अगर तोहरे लोगन हमें नाई जाए दिया चाहती बाटू त ठीक है, हमरे भौजी से बात कइ लिया। हम नाई मना करब कि हम नाई जाब या हम जाब, लेकिन हमरे भौजी से बतुआए के पड़ी तोहरे लोगनी का। अब नहीं दोनों जनी से कही के तीनों जनी से हम कहि दिया कि नाई जाई, जाओ। ढेर चालाकी ना बना हमरे अगवा जानियो, होशियारे के जवन नानी बने के कोशिश करत बाटू, तुहे का लागत हम मोटकी से प्यार से बतुआबू, हमसे प्यार से बतुआई नाही। अरे बड़ी गब्बरी है मोटकी, बड़ी गब्बरी। चुपचाप मोटकी से कहि दियो कि तू जाती नाई बाटू नैहरवा, वैसे ही चली जाई। तनी भर रोई धोई और का होई? अगर हमारी नाव आए आ तू कहियो कि बूढ़ा कही है नाई जाए के है, त याद ही रखियो, जैसा पहिले मारे रहन बानी का, वैसे अच्छा खूब मारब। किया का मारबू? ए जीजी, जीजी, या देखा गुठला के धमकावत बाटी, गुठला के बूढ़ा। हाँ? का बोलियो, एक बेरी फिर से बोला तो, खाली एक बेरी बोल दियो तू बूढ़ा टूढ़ा। तोहार इतना जुल्म, इतना जुल्म बढ़त जात बाटे, हमें तो लागत ही रहा तू सुधर गई हो, लेकिन तू सुधरे के नाम पे ना, नाही, तू सुधरे के नाम पे और बिगड़ी गई हो, बिगड़। बिगड़ी? हम का बिगड़ी गा है? नहीं बिगड़ी है, हैं? मने इतना मार खाए के बाद त मनई सुधर ही जाता है, सीधा रास्ता पे चलता है, लेकिन तू तो टेढ़ा बिगड़ी बाटी हो। देखा, अगर तोहरा लोगन का मारे को त मार लिया, आखिर तोहरे लोग इतने दूर से अइबे का के ये का बाटे? तोहरे लोगन के आँख में हमेशा खून उतरा रहत है, तोहरे लोग हमें मारा ही चाहत हो अबू, तबे आई हो इतनी दूर से। अगर मारे चाहत हो ना त मार लिया, मारी, हम मना नाई करित है, लेकिन एक बात कान खोल के सुन लिया, ऐसा झूठा झूठा इल्जाम ना लगावा हमरे ऊपर। तोहरे लोग जब से सुधारी के गए हो, हम सुधारी गए हैं, तोहरे नंद का हम कबो नाई मारे। सरासर झूठ बोलत है जीजी। अबहीं ना यहाँ अपने मुँह से कहे बाटी कि हथवा गोड़वा जैसे बानी का मारे रहन वैसे फिरौ मारबे। देखत हो जीजी, देखत हो कैसी पतिया मड़ुआ रहती है। हे भौजी, भौजी, काहे नहीं अम्मा के बचौती भौजी, काहे नहीं बचौती अम्मा का? भौजी तोहारी का अम्मा के बचाई है? तोरे भौजी केतना हिम्मत कि हमन के मामला में टांगी अड़ाई है? का से हमारी नंद हुए? अगर अत्याचार होत बाटे त हमरे तीनों जनी अकेले निपट लेबै। बिचा में जब बोले आई वहू के भूभुन फूटी जाए। ई घरा दुआरवा हमार हुए, हमरे दादा माई के हुए। तोहरे लोग अइरू गइरू नत्थू खैरू होए होए आई आई हमरे घर में तांडव करत है, टोला पड़ोसी सुनी है काव कही है। घरा तोहारी नाई हुए, तोहारी जहाँ बियाह होई तोहार गौना जाई, जे सगाई जाबू तू अपने घरे, उ घर तोहार रही जाने। हमरे जाई अपने नैहरवा दावा जमाई कही हमार घरा हुए, नाव के लिए तोहार घरा हुए। पैदा भयू, माई दादा पालिन पोसिन तब तक तोहार घरा हुए, गई बियाह होई जाई तोहार, त ई घरा तोहारी नाई रही जाई। हाँ, जब होई बियाह त देखा जाई, लेकिन अबहिन घर हमार हो, त हमार हुए, हम इही घर में रहबै। का कइ लेबू तोहरे लोग? नादानी बाय हमारी बिटियावा, नादानी। हमरे बिटियावा कुछ ना बोलो, लेकिन बहिनी एक बात कान खोल के सुन लिया, सुनी। हाँ? देखत ये लठिया, देखत ये तोहरे लाठी हुए, तोहरे लाठी हुए। पूछे हन बुढ़ऊ से तोहरे, त कहत ही हमार बुढ़िया लिहे रहत बाटी लठिया। कहेन काहे त कहत ही कुकुर बिलार मारे खाती, लेकिन हम्मे नाई लागत है कुकुर बिलार मारे खाती लिहे होबू, तो हमरा नंदी के डरुआवे खाती लिहे हऊ लठिया नहीं। हाय आग लगे, अब कुकुरा बिलारी नहीं मार सकी तो कुकुरा बिलारी तोरी नंद हुए। ए बहिनी, चलो ठीक है, हम तुमसे प्यार से बोली थे, बतुआई थे, छोड़ दे, हम्मे हमरा बिटिया का छोड़ दे। ए जीजी, छोड़ तो दिएन है, लेकिन एक ठो प्रॉमिस करवाई लियो, कह दे ये वादा करे कि गुठला बहिनी का प्यार से हमन के साथे जाए दीहैं। हाँ जीजी, तब एन्हे छोड़ा, ऐसन छोड़ा ना, गोड़वा से लइके मुड़वा तक का अच्छा खम्मरा काट डारा। नाही, तोहरे लोग बूढ़ पुरनिया पर अत्याचार करत ही हो। बोल रे गुठली बोल, हम तोका कबो न मारन, कबो न सतायन। ए भौजी, ई घरी का मामला हुआ, घर में रहाई दे, हमार भौजी घर में रहाई दे। तोहरे लोग ना फैसला करो। घर का मामला हो, घर में रहाई दे। भौजी ना फैसला करे, यहाँ फैसला, मुटुल्ला फैसला है का पई है। हाँ, ये, माने लड़का समरोइया ना ये फैसला कर पई है, सास ससुर से और नंद से लड़ पई है। एन्हे लागत है, एन्हे जीते दीहैं अकेले एन्हे। अरे तो झटवा उखाड़ के मरी है। जौनी मेर का तो सीधी सादी बन के रहत बाटी ना, सीधा मनइन का ना बजर गुसरी नाई बाटे। बजर गुसरी नाई होत है, गुजर बसर होत बाटे। अरे वह जीजी, सेम टू सेम। मने देखती नाई है, भोली भाली बिल्ली बन के रहती है। बिलारी ना बना, भोली भाली, खूंखारी सियारनी बना, तब गुजरी बसर होई। लेकिन भौजी। का लेकिन भौजी? जवन भौजी कहत बाटी ना, तवन हकीकत है बतिया। जतने भोली भाली बनी के रहबू, मनई वतने सतइहैं। आ खूंखार बनी के रहबू, मनई बोले डरइहैं। तब उहै अपनावा। तोहरे लोग जैसे अपने बुढ़िया के नाई जोड़ती है, वैसे आके हमरे पतोहिया के सिखावती है। बिहान के हमार पतोहिया हमारी इज्जत नाई करी, नहीं? तोहरे लोग आखिर सीख कैसन देती बाटी? हाँ, हमार अम्मा सही तो कहती बाटी, कैसन सीख देत बाटी तोहरे लोग? तोहरे लोगन का जौन सीख बाटे ना, नीक नाई बाटे। अब तू बतैबू कि हमन का सीख नीक है कि बेकारी है? यही सीख से हमरे केतना मनई के सुधार दिहे हन, तोहरे वाली के मने सुधरे के बाकी है। अबहिन लागत है, जब सोझ उंगरी से घिया नाई निकरत है, तो उंगरिया टेढ़ कइके घिया निकर ही के परी। मतलब का है तोहरे लोगन का? मतलब हमार यह है कि माई धिया का हाथ गोड़ यक्कम बानी का, आ लइका चलब तलवन पौड़ाई है, बैसाइत बढ़ियान त हैया है, पानी बरसा है, ऊपर आनी है, बुड़ी जाबू, बुड़ी वहीं। खाली खाली हम इहाँ कहित बाटे, हमार पतोहिया नाई जाई नैहरे। इही एतने बतिया के एतना बड़ा सजा। तोहरे लोग ई अत्याचार करत हव, अत्याचार। अरे हमार दादा। यका नाई अत्याचार कहत हैं, अत्याचार यका कहत हैं, जवन तू अपने पतोहिया के धमकियावत हव कि जैसा पहिले मारे रहन वैसे मारब। तू हमरे नंदिया के ऐसन धमकी दिहू, उहो हमरे सामने, हमरे आँखी के हजूरे। तुहार एतना हिम्मत, तुहे मार देबै आज। तोरे आँखी के हजूरे कब बोले? तुहे का लागे बूढ़े ठूढ़े तो कुछ बोलत ही, हमरा सुनित नाई, हमरा सुनित है। जेतना तेज तोहर दिमगवा नाई है, वसे ज्यादा तेज तो हमारी कनवा बाई, सुनियो।